हमरे ख्याल से ना गाँव दूसरे तीसरे रोज पूड़ी परा रहत, सारन के गँड़िया नाई बहि जात, इतना पूड़ी खात ही, इतना हरामी हैं सारे। ओइसे ते बुजरी, एक तो इहउ सही समय नाई बरत, बाबू गहन मैदान तबले अब बरी हो, दू चार फूंक मारिन लेत। अरे जहिया से चल गइलू लेबर बना के, खटता खटता फाटे गाँड़ हो। ए बाबू, खटता खटता फाटे गाँड़ हो। लेकिन एक बात बा, समझ ल, एक बात हम जब कबो सोचे लागित ना, एकदम इमोशनल में चला जाइत है। उ बात ई है कि लेबराना क माने में समझ ल बहुत खटे ही, अनगिनत लेबराना खटे बाटी। गाँव क बात ही छोड़ दे साला, हमसे एक्को शहर न बचा होए कि जहाँ हम लेबराना न खटे होबे। हाँ, फिलहाल छोड़ा, अब तो लेबरई वाला दम रहि ना, यो अब अंदर एकदम चुचुक चुका है। हाँ, लेकिन यहाँ दाएं ठंडी पड़े चालू भई बचवा ना, एकदम से हिलाए के धई दीत बाटे। मान ला संझा सुबेरे त कम हिलावत है, लेकिन जब दोपहर होत घामे में ना, मारा सरवा एकदम बिचवा के सिस्टम में हिलाए के धई देत है यार। हाँ, सरवा। तो हम सोचित यार, मान ला संझा सुबेरे कम जरावत, लेकिन दोपहरवा में जब घाम हो, सरवा एकदम हिलाए देत है बुजरिया यार। एक हमरे गाँव में जितना बुढ़वा रहेन, सब खतम हो चुका है, एकलौता बुढ़वा बचा है। जब सोवत रहब ना, एक तो हमरे गाँव के लड़किया सारे इतना हरामी हैं, इतना हरामी हैं, उठा ना रहबे ने, तब पहुँच जाई, "ए बुढ़ऊ दादा, ए बुढ़ऊ दादा, तू कब मरबा हो?" हाँ, सारे उन्हें पुड़िया ही खाए के पड़ा, बतावा। ओइसे हमरे ख्याल से ना, गाँव दूसरे तीसरे रोज पूड़ी परा रहत, सारन के गँड़िया नाई बहि जात, इतना पूड़ी खात ही, इतना हरामी हैं सारे। ओइसे हम मरई वाला नाई बाटी, समझ ला। का बाबू? ठीक बाटे, करे 3 घंटा होइ गए तो अबहीं मैदान कइ के आवत है। अरे बाबू, ऐसन बोलान बोलत है, जना हम पूरा दिन लगाई देहे। मान ला हम तो 3 ही घंटा मैदान के ने, लेकिन आज मैदान करे जा बाबू, हमें बताया। काहे रे? सरऊ नाई तो भागे मूते जाब, तोसी हम पूछ के जाबे, हाँ? शासन लगाए बाटे। शासन नाई, प्रशासन बाबू, तुहू लगबा पेंगल पा दई। एका कहते अगर जाए लागा मैदान ना, बताए देबा, तोहरे फायदा बा। अच्छा चल ठीक है, अबे जात नाई, लेकिन जाए लागा ना, तोका बताए देबे। सही करा बाबू, जना एक्कै दाईं मान गया, नाहीं जाना था ना, हमार खोपड़ी जब खराब होत है, तो हम बाबू माई एक्कौ नाई चीन्हित। बतावा, आजकल के लवंडी सारे हमरे आगे रुआब झारत हइन, कहत हइन बाबू माई एक्कौ न चीन्हब। अरे ससुरऊ, जब बाबू माई न चिन्हबा त कहाँ रहबू? इतना सरवा बोलत बोलत हमारा पेटवा गड़बड़ होइ गई। अरे सुनत है रे कलुआ, ए लवंडिया, सुनत है, जात है मैदाने। जा बाबू जा मैदान, इहे त हम कब्बे सोचत रहे। एक तो सारा ठंडी मैदान लग जात है ना, समझ बहुत दिक्कत होत है। मैदानवा सारा एकदम जम जात है पेटवा में। चला बाबू गयन मैदान, लेकिन यार एक बात बा, बाबू एका मुँहे से पी के नुकुरा से धुआं निकालते हैं ना, आज हमहू मुँहे से पियब और आँखी से धुआं निकालब। ते बुजरी, एक तो इहउ सही समय नाई बरत, बाबू गहन मैदान तबले अब बरी हो, दू चार फूंक मारिन लेत। ई का करत है रे? तै सारे नशेड़ी बनबे? अरे बाबू, नशेड़ी नाई बनत ही। हम तोहका रोज देखत रहे, चुहुक चुहुक नुकुरा से धुआं निकालत रहे न, उहे हमहू सोचे कि आज हमहू चुहुक के आँखी से धुआं निकाल दी बाबू। तई सारे नाहीं तो हमार देखी के देखा करबे, हाँ? मान ले बाबू ना, ई बचपने चूका चूकत आज एकदम चुचुक मुनक्का होइ गवा है। तई सारे मनबे हमार नाम डुबाई धई देबे। अरे बाबू, एकर काहे टेंशन लेता है? जवन मछरिया मारे वाली बड़की जलिये ना आई बे, हम तो पकड़ के दुन्नो कति छान लेवा जाए ना तोहार नमवा। ससुर नाहीं तो जब देखा तब लंठई वाली बात करे। सारे नाम कौनो छाने वाली चीज है? बाटे सारे लंठई ते लंठई रहबे। सारे नाहीं तो। जा बाबू जा, समझ ला आज तू बहुत गलत कइ दिहे बाटे। रोज तोहार हाथे उठत रहा न, आज तोहार गोड़ उठा बाटे। चला कौनो दिन सोवत रहबा न, रतिया में तोहार नहकटनी कइ गोड़वई काट लेबई। भैया, नेवता। का भैया नेवता? बैठे भैया, बैठे। अरे ला भैया नेवतवा। नेवतवा देबै क्या भैया, रुका पानी उनी पी ले तब देहा। अरे भैया नेवतवा लाई ले। रुका यार भैया, पानी पी ले तब देहा नेवतवा। ला भैया बिस्कुटवा मारा रेल के बहाई दे। पानी पी ले भाई, ला नेवतवा। दा भैया, दा नेवतवा। और ये वाला ना नेवतवा ना, हो जौन घरा ना देखत है, आवत रहे ने, ताला बंद रहा, यही नेवतवा पहुँचाए दे हमरे घरे। यार भैया, यही पनिया पिए से पहले न बोल दे चाहत रहा, नेवतवा अगले घरे का है। अरे यार भैया, ताका बोले जात रहे तो तू ही रेले पड़ा है, रेले पड़ा है, बोले के मौका ही नहीं देता है। अरे भैया, ये हमसे ना हो पाए, हला है नेवता, जेकर है जा अपन दई के आवा और हमरे बिस्कुट के 5 रुपया निकाला। का यार भैया, बाटा बहुत गजब का आदमी, पानी पिया के पैसा मांगता है, ला यार नेवता पहुँचाए था घरे। भाई नेवता ऐसे ना पहुँचाओ, अगर हम नेवता देबे तो जान ला नेवता में हमहू आउब। चला ठीक बाटे, आ जाए, पाँच छह कचौड़ी बनवाई देबे।